अब भैया हमार बिया तैयार है, हाँ, अब जल्दी जल्दी बैठाई ले, बहुत कुछ काम पड़ा है। इतना बैठाई गा है भैया, अब 2 बीघा हुआँ बैठाई गवा है। और यही में दादा, यही में किसानी, और यही में है लगन, हाय रे भगवान। अब इधर किसानी देखी कि उधर हम जो है, अरे बियाह देखी, लेकिन बरतियो जाए के, अरे दादा, रसगुल्लो खाई मिली आज। आज यार रसगुल्ला खाए के बाद अब जाए के आज। जल्दी जल्दी बैठाई ली, बस चला जाई। हे भैया, अरे कोई इतना प्रेम से बुलावा है, अब जावा जाई बारात भैया, हम रसगुल्ला काटा जाई, हाँ, पूड़ी सब्जी, तब बढ़िया पनीर के चली। अब इतना होई गवा है, अब चली तो बाकी काम देखा जाई, बाद में करबे। अरे ना गुस्साओ, ले, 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 ना गुस्साओ मैडम। अरे तू कही थे तुझसे बरखा लाग है, बरखा में फोन ना करा करो। मिस कॉल कइ देती हूँ, गम, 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 गम। मेहरारू घर में बैठी रहती, कहूँ देख ले तब। हैं? कहूँ जान गए ना, तो हमहू मारी, तुहू मारी। का करी तब? नहीं तो हम ही अपना फोन कर लिया करब, तू अपना ना लगाओ करो फोन हमें। गुस्सावा नाई जात है, मामला समझो। अच्छा, ये बताओ, ये बरसात नाई रहा तब नाई फोन करत रहे ना, बतवावा जात रहा ना, बरसात लागे घर में रहे के रहत है, हैं? जब घर में रहो तो वनहू रहत ही, और तू वहीं मिस कॉल पे ले रहत ही। अब कहूँ जान गई मैं, तब का हुई? हैं? तुहू मारी जाबू, हमहू मारा जाब। अरे थोड़ा समझा करो, फोन ना लगाओ, हैं? हाँ, का कहती? का? रिचार्ज? रिचार्ज करे के ना कहो, बहुत महंगा होइगा। जियो एयरटेल बहुत महंगा होइगा। का करी बताओ, हैं? अब तोहार रिचार्ज कराई 349 रुपया, अपनौ कराई, मैडम जी घर में हैं, उनका भी कराऊं, का का कराई बताओ, हैं? अभी बरखा लाग है, बरखा में यहाँ रुपया मिलत है, कहूँ काम धंधा मिलता ही ना है, हैं? राप्ती उफान मारे ही, ना कहूँ बाहर काम करे जाओ, ना यहाँ काम करे जाओ, घरे खाली रहित है। और तो हम रिचार्ज करती बतावत ही, हम बहुत परेशान होइ गए। नहीं गुस्सावा नहीं, मैं बात समझो, गुस्साओ ना, बात समझो। अरे फोन, गुस्साओ ना, सुनो। का यार, गजब कहानी है। इतना महंगाई होइ गा है यार, एयरटेल और जियो वाले निपटाई दीनी, इतना महंगा कइ दीनी, अब इन्हों गुस्साई गई। का करी, समझ में ना आवत। ओ लहर लहर लहराई रे, अरे धान के बिया। भैया, ऐसा ही हमार धान तो बिया बहुत नंबर एक है भैया। अरे का भैया? अरे भैया, का हाल है? नमस्कार। अरे हाल बहुत बेहाल है यार। का होइ गवा? बे, टाइम है? टाइम? हाँ, टाइम है। हाँ, जाए रहा, जो है निमंत्रण में है, वो बारात जाए रहा, लेकिन बैठो, बैठो, आओ, बैठो, बड़ी टेंशन में हन यार, कुछ समझे में ना आवत है, का करी, का ना करी। बहुत दिक्कत है यार, समझन ना आए हो भाई। का दिक्कत है भैया? अरे हमरे जो इतना टेंशन में तू लागत हो। अरे जो हमार ऊ नहीं। के? बाहर वाली, बाहर वाली। Setting, setting. अरे, अरे। ओकर रिचार्ज खत्म होई गा है। तो वो खुश हो चाहिए मान। ओकर रिचार्ज खत्म हो गया तो हम कैसे खुश हो जाब यार? वो कहती रिचार्ज कराओ, और इतना महंगा, इतना महंगा रिचार्ज होई गा यार। यार मैडम जी के भी रिचार्ज खत्म है ना। आहा। हाँ, मेरा रिचार्ज खत्म है, उनके घर से फोन आवत है बार बार। अच्छा, एक म्यानी दुई दुई तलवार। अरे दादा, अरे दादा। हाँ, सुनो, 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 बात सुनो। हाँ। तो उन्हों रिचार्ज करावे के है, इनके उन्हों रिचार्ज करावे के है, और हमहू रिचार्ज करावे के है। अब बताओ, तीन तीन जन का रिचार्ज करावे के है, और बरसात लाग है, जनते हो, बरसात में रुपया रुपया कहूँ मिलत ना है। अब कितना रिचार्ज कराई दिया? तो रुपया ना है का? अरे रुपया बहुत दिक्कत है यार, ये समझते नहीं है, कुल जनते हो इनका कुल का गुस्सा, अरे यार, गुस्सा। समझाए नहीं पाओ तो दूसरे भाषा में ही, अरे हाँ। का उनमें समझाई, इनका समझाई नहीं, फोन में काट दीन। अब मैडम जी से कहा हम रिचार्ज ना कराओ कुछ दिन, तो कहें लेओ रिचार्ज ना, और लेकिन इनके रिचार्ज ना कराई ना तो बड़ी दिक्कत है। इनके मम्मी के फोन ही पावे लागी, हाँ। इनके भैया के फोन आवे लागी, इनके दीदी के फोन आवे लागी, इनके मौसी के फोन आवे लागी। ओहो। इतना फोन हमरे मोबाइल पे आई जी ना भाई, कि हम परेशान हो जाबे। यही नाते दिक्कत है। बस। इन्हों रिचार्जवा करावे पड़ी यही नाते। बस। अब कुछ समझ, इतना महंगाई हुई कि कौन में रिचार्ज, कौन रिचार्ज कराई कि सबके लिए ठीक रहा यार, समझे में नहीं आवत है बस, कुछ। अबे तक तो नहीं पता रहा? नहीं पता है यार। हमसे बताओ त्यो। का बताओ? पूरा सिम हम पोर्ट करवाई दिहन। पोर्ट कराई दिहन? हाँ। के महा? अरे बीएसएनएल में यहाँ भैया। बीएसएनएल में? तुम बीएसएनएल में नेटवर्कवा नहीं रहत है ना? ये नहीं नेटवर्क। नेटवर्क कहाँ रहत? तुका नहीं पता है का? हाँ। अरे रतन टाटा हाथ मिलाए लेनी बीएसएनएल वाले से ना। अच्छा। और तुका नहीं होने पता है? नहीं। अरे जौन दूर संचार, वो का बोलत है, अंतरिक्ष। अंतरिक्ष, हाँ। सैटेलाइट। हाँ। वो महान आपन नेटवर्क भेजत है बीएसएनएल वाला। हाँ। अरे वाह। अरे सरकारी है बीएसएनएल भैया। तो बीएसएनएल कराई ली का पोर्ट? पूरे घर करवा दिया। हाँ, तो कराई दियो। अरे? और नेटा वेटा चलत है? अरे जियो वाले, एयरटेल वाले इतना महंगा करे हैं, कहाँ से काम चली भैया? अरे वो अंबानी अपने लड़को के बियाह करे है ना साल, हाँ। वही ना तो बढ़ावत है दमो। हाँ, यही ना तो बढ़ावत है। ओहो, ओहो। हाँ। तू परेशान ना रहो। चलो तोहार पोर्ट करवाई दी। अरे यार, तू हमार पोर्ट करवा दे। मेहरारू भी खुश, हाँ। और गर्लफ्रेंडो भी खुश, अरे भाई। और तू खुश। उसके बात तो ना है। हाँ। हम तो जान जाब, हम मान गए, चलो हम मान ले, कराई ले पोर्ट। हाँ। वही नहीं कराई है मैडम हमरे। पत्नी? हाँ, अरे हम हन ना, टेंशन काहे लेत हो? तो तू सुनो बताए, हम घरे चली, हाँ? और घर आओ, हाँ? और तनी उनका समझाई देते हैं। अरे तो चलो। नहीं तो हमार बहुत खर्चा बढ़ जाए यार। हाँ। और बेसनर का करत है? हाँ। 149 रुपया में यहाँ। हाँ। 30 दिन। अच्छा। हाँ। मतलब 2 दिन जौन ये काट लेते हैं, वो दई दी। वो दई दी। अरे वाह यार, 149 में। अरे यार, तब तो वहू के रिचार्ज वो कराई ले, अरे कराई ले। का हम का बताए ना, हाँ। पत्नी भी खुश, हाँ। और गर्लफ्रेंडो भी खुश, अरे वाह और यार। तू खुश। हाँ, हाँ। तो चली, हम चली, घरा चली, तू आओ, हैं? हाँ? घरा आओ, चली, उनका मना चलो, हाँ, अभी बिया बैठावत रहे। हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। अब तू का टेंशन मत देखे, तुम टेंशन में बहुत रहे, हम टेंशन दूर कर दियो भैया हमार तू। तू चिंता ना करो, हाँ। हम हन ना, हाँ। चलो। ठीक है, हम ठीक जाए। हाँ। ठीक है, ठीक है, घरे आओ। हाँ। BSNL, BSNL, BSNL. बड़ा खुश नजर आवत हो। अरे छोटकी, छोटकी, आधार लाओ, आधार लाओ। आधार दे दी, बस कुल पैसा निकाल लो हमार। अरे पैसा नहीं, बढ़िया आइसक्रीम आवा, आइसक्रीम। तो स्क्रीम आवा तो लाओ खाई। अरे खावे वाला आइसक्रीम नहीं, हाँ। स्कीम आवा, स्कीम। ओके, बीएसएनएल का स्कीम आवा, स्कीम। चुतिया ना बनाओ तू। अरे आधार दे, तुरंत पोर्ट कराई दी, बढ़िया बात हुई, सस्ता है वो। किम्मा पोर्ट कराए देहो, का कराए देहो, बताओ? अरे मतलब वो पोर्ट मतलब जैसे का होइगा कि सिमा चेंज कराई दे, बीएसएनएल कराई दे, तो जियो वाला बीएसएनएल कराई दे। नहीं, हम जियो वाला ही चलाई, हम और कोनो ना चलाई। अरे बात समझो यार, बहुत महंगा पड़त है वो जियो वाला। तो नहीं, बीएसएनएल ना कराई, हम जियो चलाई। अरे महाराज का बताई, अच्छा चलो आवत है भैया, मनीष भाई बुलाए ना, आवत है, समझो। जीजा से कहि के करवा ले रिचार्ज, तो रिचार्ज खातिर परेशान हो ना। अरे जीजा कहाँ लाई आओ, जीजा के बस तू रिचार्ज कराई दो, बस वो रोज आवे पहुँचाना है घर ही, है ना? नहीं, नहीं, तो हम करा ले, तू रिचार्ज खातिर परेशान हो ना। नहीं, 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 वो आवत है, मनीष का बुलाए ना, पूछ ले उनसे, वो समझाई दें तुका। अब देखो तो आवत। आवे। आरो फूल बरसाओ। वाह, वाह। बीएसएनएल का सिम आया है। वाह, वाह। अरे का हो भैया? अरे इनका समझाओ। मान गई, नहीं मान गई? नहीं मानत ही है। हाँ? इनका समझाओ, इनका समझाओ, पोर्ट वोर्ट के बारे में समझाओ, इनका का है, समझी नहीं पावत है इनका। बैठो, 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 बैठो। हमका जो ना बीएसएनएल नहीं ले। अरे। बीएसएनएल नहीं लेक है? हाँ, बीएसएनएल सिम नहीं ले। के समझावे इनका? एका नहीं पता है कि जब मोबाइल शुरू भवा है, तब पहले बीएसएनएल के काम सबके आवा है। सब बीएसएनएल पहले चलावा। नहीं, सबके पहले डाक विभाग द्वारा उ चलता नहीं, ये जियो, जियो, एयरटेल, जियो, एयरटेल, बस यह है जियो, एयरटेल चलाई। का है ना, ये सब नया वर्जन वाली। हाँ, बेकार है। नया वर्जन वाली। महंगा होइगा रिचार्ज। ये नहीं समझिए अभी। हम जीजा से कराए रिचार्ज, बताए हैं तो कहे ना। अरे तो जीजा के पीछे काहे पड़ी हो? सुनो। कुछ नहीं, आधार लागी और तुरंत हो जाई। कई दिन में हो जाई? अरे तत्काल भैया। तब का? पोर्ट करवावे के। नहीं, हम ना कराई। जियो से व्यस्त हो। हम जियो चलाई। समझाओ भी। कोनो सिम ना चलाई, समझाओ। हम जियो अरे सुनो, सुनो, सुनो। हम पूरे घर के वाले के करवाई दी बीएसएनएल। देखो। तू कराई दियो, हम ना कराई। तू हो जाओ कराई लो। अरे रिचार्जवा महंगा होई गवा है। अरे यार। महंगा होइगा, कमाई है भैया। कहाँ पूर होई? 149 रुपए के रिचार्ज में तोहरो कराई, अपनो कराई, बोलो कराई। अरे, मतलब, अरे, कोई ना, मतलब, आपन नहीं कहते। अरे, दोनों घर, घर, सबके घर के। उनके कोई ना, कोई ना, हमारा तोहार हमका चूतिया बनाओ। अरे, तू चूतिया नहीं बनाते, हमारा तोहार रिचार्ज हो जाए, 49, 49, 149 में 300 में काम हो जाए। और वो 300 से ऊपर कहले लागत है। हाँ, हाँ, हाँ। बस और नहीं, तो दोनों जने जने मिलकर हमका ना चलावत हो। दिया खले। ऐसे पैसा बची तो ब्यूटी पार्लर जाबू। हैं? आ, एका का कहते, एका उखरवाइबू, ऐसे, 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 ऐसे। हाँ, तो ऊपर हम कराए ले। अरे, चल, अब तनिका बात समझो, समझाओ भैया, इनका समझाओ तनी, हैं? ए, नहीं, हम समझाओ। सोए, हम अरे, समझाओ ना। अरे, वही रुपया बची, हाँ। तोहार, ए, नाक के नथुनी आई गई। हाँ, नाक के ना, नहीं, हमका नथुनी ना लेके, तू रिचार्ज हमका जियो के हमका सिम चाही, पर जियो हमका चलावे के, पर वही चलावे के, बाकी हम बदलाई अरे, ना। कुछ नहीं लागत है, आधार कार्ड दे दो, बस तुरंत ही चेंज कराई दी। तुरंत चेंज हो जाई। नहीं, हम ना चेंज कराई, कई बार कही। अरे मान जाओ। समझाओ ना भैया। मानब। समझाओ, हमसे तो ना समझिए हैं। मान जाओ। ये कोनो बात ना आज तक मानी ही। हाँ। आज तक कोनो बात मनबे नहीं करी ही। यह हाल है इनके। हाँ। हाँ। अरे तो सुनो, सुनो। माने जे माने ओका ले आओ। हाँ। चलो ठीक है, कब्बो नहीं मानो, लेकिन आज तो मान जाओ। महंगा कितना रिचार्ज होइगा है, पहले ही तो कब्बो नहीं माने हम तो आजो ना मानब, काहे माने? अरे रिचार्ज महंगा होइगा है, समझा करो। देखो। अच्छा ये बताओ, अच्छा एक मिनट, कितना रुपया कमाई ले महीने में, बताई दो। कहाँ कमाई, बरसात में बरखम जानत हो, काम धाम कुछ नहीं धरा है। जब पैसा ना आई, हाँ। तो रिचार्जवा कहाँ डली? हम जीजा से करवाए ले रिचार्ज, जानो? इनके जीजा। हे भगवान। इनके सुनो, इनके जीजा, हाँ। इनके दीदी, हाँ। इनके मौसी, हाँ। इनके मम्मी। बस। सब ये नहीं। सब। बाकी कोनो काम ना है। अरे रिचार्ज हमहू करावे के है। तो तू अपन कराओ, तो अरे तो वही अपन बीएसएनएल कराए दे, ए, हमसे का, तू हमरे पीछे काहे पड़े हो? अरे जीजा कह दी रिचार्ज कराए दे। कराए दे हैं। हाँ। हाँ। अच्छा, ये रिचार्ज कराए दी, बस हमें रोज घूमे घरे। रिचार्जवा करवावत है कि खाली नहीं करवावत? हाँ, इनके खाली। बस। इनके खाली, इनके रिचार्ज, इनके जीजा। तब्बे टेंशन नहीं। इनके जीजा। ठेका लिए हैं का? हाँ, इनके जीजा। कमा अपन जाओ, बीएसएनएल सिम कराए ले, अपन रिचार्ज कराए, हमरे पीछे काहे पड़ा है? देखो, का बताइए हमार इनका। खोपड़ी खाओ ना। नाहीं मानी भैया। जा तू अपन ए भैया, ये नाहीं माने वाली। ये लूट ले है हमें। सुनो। ये हमें लूट ले भैया। जानत हो, यही महंगाई के चक्कर में हम अपन मुड़वा छिलवाई लिए। देखो। अब तो विश्वास कर बताओ बेचारा। ठीक है मनीष भैया, अगर तू कहत हो तो हम माने ली है। हाँ। ठीक है, और ऐसे कई बाजी लई लई के अधरवा पैसा निकाल निकाल चला गए हैं। हाँ। बताई नहीं है। तो वही बारे में अरे वो कब्बो कब्बो हो ही जाता है, कब्बो कब्बो हो ही जाता। खर्चा लाग रहा था, घर में खर्चा लाग रहा था। अगर ऐसे कहियो तो ना मानब अब्बे। हाँ? हाँ। अच्छा चलो ठीक है भैया, कौनो भी मान लेंगे सब। नहीं, नहीं, तू आधार देओ, तू पैसा नहीं में लागी, आधार देओ, बस तुरंत हम जाके पोर्ट कराए देबे, तुरंत, तुरंत अपनो पोर्ट कराए देब, तोरो पोर्ट कराए देब। और बीएसएनएल चलावा जाई, जियो एयरटेल नहीं चलावा जाई, बीएसएनएल चलावा जाई। हम तो करवाई ले भैया, हाँ, बीएसएनएल चलाना है, बीएसएनएल चलाना है, बस कुछ नहीं चलाना है, बीएसएनएल चलाना है। ठीक है, तू कहा नेटवर्कवा अब दी, नेटवर्कवा दी। हाँ, जाओ, जाओ, जाओ लेके आओ बीएसएनएल। चलिए बीएसएनएल अब। जाओ, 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 फटाफट लेके आओ। ठीक है, अब जो है माने ली थे। हाँ, हाँ। जैसे मोबाइलिया लेओ, हाँ। तुरंते पोर्ट करो। अरे तुरंत का आधार वाला फटाफट जाई, हम कराए लेके आई। चलो भैया जाई कराए दी ना। चलो, चलो। हाँ। यही में है, यही में है। अच्छा, यही में है? हाँ। ठीक है, मोबाइल में है, ठीक है, ठीक।